मैं टुटटुबडा लाया हूँ तेरे डर ते, मैं टुटटुबडा लाया हूँ तेरे डर ते, तेरे बाप ते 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 डर ते। डाऊंगा दूर लेते तुझे थपटी न डरते, डाऊंगा दूर लेते तुझे थपटी न डरते, तेरे बाप ते डरते, तेरे बाप ते डरते, तेरे बाप ते डरते, तेरे बाप ते डरते। बाबा, बाबा। मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है? का बात है झिनकनवा? अतना हाँफत का है मुन्ना, कौन बात ही? चलो, खबरीलाल चाचा आइगे। अच्छा, खबरीलाल आइगे? अरे, बड़ी बढ़िया खुशी की बात बतायो। ई तो हम जनते रहन कि खबरीलाल भाई आवत हैं। हाँ, खबरीलाल चाचा आइगे और खबरीलाल चाचा के साथे कोई और आवा है, कोई और आवा है। तू जनते रहे, तू खाली ये पाउडर आओ, ऐसे ऐसे गाना गाओ, हुआँ गड़बड़ होइगा, अब तोहार बेइज्जती भई गाँव मा। हाँ? जान तो का भवा है? अरे तो बताओ रे का? अब हम ना बताए, अब हम बतइबे ना करब कि का भवा है, हम बतइबे ना करब का भवा है। जल्दी बताइ दो, घुमावे फिरावे वाली बात छोड़ो। अच्छा बताइ दी, खबरीलाल चाचा मेहरारू लेके आए हैं। अरे दादा रे दादा, राम राम राम, मेहरारू लाया है। हाँ, लेके आया है। बहुत बढ़िया, हम तो जान ही गए, तोहार बेइज्जती भई पूरे गाँव। बात अगर सही ना होई तो एक बात जान लिहो झुनकर, यही सोटा से तोहार सेवा करब हम। हम तोरे सोटा से मार खाए के तैयार हन, लेकिन हम सही कही थे, पक्का पक्का कही थे कि खबरीलाल चाचा लेके आए मेहरारू। नकुना कटाइ लिहिस बहादुर, नकुना। अपना आया है, मेहरारू लेके आए, दुइ जने घरे आए। पक्की बात ही, सही खबर है? तो तोरे विश्वास नहीं है? जब विश्वास नहीं है तो हमसे का मतलब? जब तक हम अपने आँखी से देख न लेब, तब तक हम मान नहीं सकित। हाँ, चलो देखो चले, तब का इते इते बतावे लागे तो। हाँ, चलो। हाँ, चलो, चलिए था, चलिए। कहाँ जात हो दोनों, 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 कहाँ जात हो? का बा, का बा, तुसे जब बोली तब काहे बोलती हो हमसे? कौनो बात ही, कहाँ जात हो? हम जल्दी जल्दी जाइत है, तुका कुछ पता है आज गाँव का बा है? के के हैं? खबरीलाल चाचा मेहरारू लेके आए हैं। हाँ। अरे खबरीलाल चाचा मेहरारू लेके आया है। हाय रे दादा, वाह रे मरी कटऊ, अभी तोहार उमर नाई भय। हाँ, हाँ, अभी वह लायक नाई भयो। यह देखो, यह समझ नहीं पावती, हमका बतावती। मेहरारू खातिर पहले न उछलत कूदे लगे हो, हाय रे दादा। हमको मेहरारू हेरी थे जो हमका कहे लागत है, यह देखो, बहिरा तो बहिरा, तू ऐसे बहिरे बहिरा रही है भैया। तभी तो तोहार दोनों कनवा गए, तोहार दोनों अखियाँ चली जाई, तू हमका देख ही नहीं पावती। तू का हैया पकड़े है? हाँ, हैया पकड़े है तू का? अरे खबरीलाल चाचा मेहरारू लेके आया है। के? कनौलाल लावत है? हाय रे दादा, काहे न लावे, बियाह गवन भवे न के, मेहरारू ये उमर में लइबे करिहैं। जल्दी मर जाबे होइहैं, जल्दी मर जाबे होइहैं। आधी उमर खियाए गए, अब ये उमर में ही करबे हैं। या मुँह देखो। है तो जाओ मटकौना, मटकौना, हमरे द्वारे पर मटकौना, जाओ मटकौ जाए कहूँ अलगे। हे झिनकनवा, काहे बहुत जल्दी आन हो रे? का बा बाबा? हाँ, तो हम तो चलते हैं, हम कुछ कही थे, हम तो आगे आगे चली थे, तू पीछे पीछे आऊ। कहाँ जात हो? हाँ, इतना तेज तेज कहाँ जात हो? अबे ई लड़कवा कुछ कहत रहा, हम समझ नहीं पाएन का कहत रहा। का पूछत रही उनसे? यह शायद गाँव का जासूसी बहुत लेत हो। हाँ, कानाफूसी बहुत करत हो, ई काम कइ दियो बंद। कुछ तोहरन बारे में, तोहरे घर के बारे में कहत रहे, नहीं जान पावा का कहत रहे। बड़ा गड़बड़ होइगा, हमरे यहाँ खबरीलाल मेहरारू लइके आया है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, उमर बीत गए तभी सब नाई की हो, अब यह उमर में मेहरारू लावत हो। हे भगवान, अरे हमरे खबरीलाल मेहरारू लइके आया है, ई बतावा चाहित है हम। ई तो तोहार उमरिये है अभी करे, जौनो उमर में तुका भजन भोजन करे के रहा, कहूँ तीरथ व्रत करे के रहा, हाँ, गया जगन्नाथ टहरे के उमर रही, अब तू मेहरारू लावत हो, बड़ा नीक काम किहो। वाह रे बहिरा, तुहसे बतवाए के मतलब ई है कि सीधे यमराज से बात करब। अरे यमराज तुका काहे उठाए ले जाए, काहे तुका यमराज उठाए ले जाए? अभी रहो, अभी रहो, अभी तो तुका बहुत कुछ देखे के है। ई हमार तुका उमर देखाती मेहरारू लावे। का कहत हो? अरे हम खबरीलाल के बात करी थे। हाँ, अब तो मेहरुओ लावत हो, अब आगे बाल बच्चे होइहैं, हाँ, सृष्टि चली, उनके बियाह गवन किहो, हाँ। वाह रे मेहरारू, वाह। काहे यमराज उठाए ले जाए तुका, काहे उठाए ले जाए, काहे उठाए ले जाए? ई ना कहो, हाँ, ई ना कहो। भरी पायन, भरी पायन तुहसे बहिरा जौन हम रुक गया ना ठहर, और जौन तुहसे हम बतावे लागन, बहुत दुखी रहन। सोचा रहा तू समझिहो, लेकिन तू तो वही रहो। का? हाँ, जात हो, जाओ। वाह रे यमराजिन, यमराजिन वाह। तोहार बहिरा नाव ना होई चाही, यमराजिन होई चाही। वह आगे आगे झिनकनौ गया है, पीछे पीछे तुहूँ जात हो, पता नहीं का होत है गाँव, हम तो कुछ जान ही नहीं पाइत है, कुछ हमका पता ही नहीं चल पावत है कि का होत है गाँव में। हाँ। चलित है महारानी, चलित है, चले कनौलाल। पूर्वांचल के लरिटा अवध ते लाल होई, पूर्वांचल के लरिटा अवध ते लाल होई, और हमहीं तोहार खबरी लाल होई। बड़ा नीक काम किहो तू खबरी लाल, बड़ा नीक काम किहो, नकुना कटाइ लिहो भाई, नकुना कटाइ लिहो यार, हे मोछ उखाड़ लिहो, मोछ उखाड़ लिहो और कुछ नहीं हो, बड़ी बेइज्जती करायो। हम तोहार नटुना नाहीं कटावा है, ना तोहार बेइज्जती करावा है। जौन तू चाहे लागत हो कि हम तोहार नटुना कटाइ दिहन, तोहार बेइज्जती कराइ दिहन। जौन काम हम कब्बो नाहीं किहन, कनौलाल के बेइज्जती न करावे के रहा तो का करे तू परदेस से आयो? और अगर परदेस से आयो रहा तो का करे का? काहे का करे का मेहरारू लइके आयो? छोट भाई होई तू हमका समझे के कोशिश करो, गाँव के भटकाए मा, गाँव के सिखे पढ़े मा तू परो ना। भाई मोछ उखाड़ लिहो और कुछ नहीं किहो। तोहार बियाह गाँव के लोग होए नहीं दिहिन, तू करबो नहीं किहो, तो का हमहूँ ऐठे रही? अरे हम कौनो जुगाड़ करी, तोहार कौनो मेर के बियाह कौन कराइत? बातचीत हमार चलत रही, एक दुइ जन से बातचीत किहन, हालांकि नहीं कहा कि हो। तोहार नटुना नहीं कटावा है, तोहार नटुना नहीं कटावा है, खाली तोरे समझे ते फरक है। एका तू जानि लियो कनौलाल भैया, तोहार बहुत इज्जत करीत है, तोहार बहुत इज्जत करीत है। मोछ उखाड़ लिहो और कुछ किहो। दादा पूरा गाँव तान दिहिस कि अब खाबै ना। अब कनौलाल तोरे हैं हम दाना ना उठाई, तोरे हैं भोजन पानी सब बंद। अब बताओ अब का करी? तो एक बात जानि लियो, एक बात जानि लियो कनौलाल भाई, हम आपन मेहरारू लेके कहूँ चले जाब, हम कहूँ क्वार्टर ले लेब, किराए पर रह लेब, लेकिन घरे न रहब। अगर ऐसे तू उठबे तहियो, क्वार्टर ले ले आओ, किराए पर रहियो। वाह, वाह, वाह। हम तो सोचत रहे, हम तो सोचत रहे कि हमार कनौलाल भैया हमार इज्जत करिए, हमार कनौलाल भैया हमार बात समझिए, लेकिन तू समझे कोशिश नहीं करो। आँसू ना बहाओ, लेकिन हम उम्मीद नहीं किहे रहे कि तू हमरे साथ एह मेर करिहो। ठीक है कनौलाल भैया, ठीक है, हम दुइ परानी तो डाय के अलगे ले लेबे, न लाबे घरे, यही तू चाहत हो ना, यही तू चाहत हो, तो ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक है, हम अंगना में ना आइबे आज के बाद। चले कनौलाल, चले।